रोडवा पर धूल तो उड़त ही बा, का जानी आवत है गड़िया लइ लइ। फुरे रे बनवरिया का माई, आवत है कुलिन। हट बगल हो तो देखी तो। अरे अम्मा, का हमसे तेज बा तोहार नजरिया? हम ना देखी पावत है, तू देख लेबू? अरे आवे दिया पहिले, अब्बे वैसे देखाई परिहैं। अजरा जाए, का जानी केतना देर लगती नी बाय। का जानी गड़िया वड़िया त नाई बिगड़ी गए। अरे आ बूढ़ा, बोलबू त बेकारे बोलबू, नीक भाषा त तोहरे निखरबै नाई करती। मनायु कि गड़िया बिगड़ जाए, घोड़वा बिगड़ जाए। भतार काटे, हम मनावत हई कि तू से कहत हई? अच्छा हे बूढ़ा, दिमाग ना चाटा हमार, खड़ी हुए खोए खड़ी रहा, नाई जा खटिया पे ओलरी जा। ए नाही त। देखा ता भैया, झगड़ा कई के लेती है हमरे दादी और परदादी। अरे जानत हया भैया, आज हमरे झिनकू भैया आवैया है, और उनके दुलहिन, यानी कि हमार भौजी, हमार भौजी आवती है। अब हमार भतीजवा आए भैया, भतीजवा। अब तो गोली वोली खेले लायक होई ग हुए उहो हमरी खान। अब खड़ी होई के लखती का आवा हा बूढ़ा, ता तू काहे ना ओलरी जा खटियावा पे? लिया ले, इनके सबका बहिन खत्म ही ना है। आई जा हम इनके सबका ध्यान भंग करी, तब चुपइहैं। किसका है ये तुमको इंतजार, मैं हूँ ना, किसका है ये तुमको इंतजार, मैं हूँ ना, देख लो इधर तो एक बार, मैं हूँ ना। किसका है ये तुमको इंतजार, मैं हूँ ना। का रे ठाऊ दहिजरू पुतऊ, तूसे कहन जा दुकनिया पर से एक पैकेट बिस्कुट ले आवा, 1 रुपया वाली नल्ली, आ तू अबहीं ले यही खड़ा हया? ते जात हई दादी, आवे दिया भैया भौजी का, हमहू मिल ली तिनची तब जाई। काव कहा भगवती का लूटू? अरे जब आइ जइहैं तब तू जाबा बिस्कुट खरीदे। अरे दादी, केतनी दूरी बा, यही बगलिए तो बा। ए कलुआ, अब हमरे मुँह से गारी ना निखरुआव, जल्दी जा, फट दे सामान लइके आ कुल, तब वही लागे हियाँ खड़ा हो। जा बूढ़ा माई, जीव का आफत ही कई दिही एकदम। ये बहिनी, न तो हकाव आवती बा इनके, मार एकदम उछर के माछर भई हैं। अरे बहिनी, पूरी जिंदगी बीती गई, इतना बेसब्री से इंतजार हमार कहियो न करे होइहैं बूढ़ा, जेतना न तो इहाँ का करती हैं। देखा उहे देखा, देखा तवहा बहिनी, भिनौखा से आके खड़ी है यही सड़की पे। तबे तो मनइवे कहबे करत हिन कि मुरवा ले ज्यादा बियजिया के मोह रहत है। हाँ? वैसे बहिनी जियरा तो हमरा नाय लागत बा घरा में। बोला इनकी सब जनी खान सत्यार तो हम हई नाय कि आए के खड़ी रही दिन भर। अब बहिनी खड़ी होई के रह निहारत तो टहल के करे। बोला जियरा तो वही वरिया लाग बा, टहलियो में नाय मन लागत बा। जाई बहिनी बलाई लाई ललकी दखिनाही का, यही जवन करे का बा कैली। देखत है दखिनाही, बूढ़ा तो एकदम तन मन लगाए के वही सड़किया पर ध्यान लगाए हैं। कब न तो यहाँ आवे, कब दर्शन करे। हाँ, तो बड़की जिज्जी, रे जतना न तो यहाँ का मोहाथी बूढ़ा, उतना अपने सबका कब्भौ नाय मोहानी। अरे आ ललका जिज्जी, तो यहाँ दूरी दूरी बा, त मोहाती है। अब्बे शुरू से रहती हुआ ती सथवे, त वहू का हऊ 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 करती बूढ़ा। हाँ रे दखिनाही, ई बात तो सही कहत है। अरे आ बड़की जिज्जी, वैसे जे देश परदेश रहत है, वकै ज्यादा मान हुआत है। हाँ रे ललकी, सही कहत है। और जे साथे रहत बा, इनके सेवा पाती करत बा, कत देखे ये बरी रहत ही देखे। अरे त का करबू बड़की जिज्जी, बनवै उहै बाय। जे करत है, उहै बेकार होई जात है बादी में। और जे नाई करत, उहै नीक बना रहत है। वैसे बड़की जिज्जी, खुशी का लड्डू तो तोहरे मुँह में फूटत बा। उपरा उपरा भले न बतावा। हाँ, और का, अब तो पता है आवती बाटे बड़की जिज्जी के, अब अपने सबका काव पूछिहैं। यही कहत है रे दखिनाही, पतोहू के आगे अपने सबका भावै न दइहैं बड़की जिज्जी। जा बहिनी, तोहरे सब जनी त जवन बात किहियो। अरे पतोहिया अपनी जगह बाय, आ तोहरे दुनो जनी अपनी जगह है। ई तोहरे सब जनी कैसे जाने लिहियो कि पतोहिया आइ जाए त तोहरे सब जनी के भुलाइ जाब? अरे आ बड़की जिज्जी, तू चाहे जतना कहा, मुला उ होई जात है। ऐसे सब कहत ही कि हम ना बदलब, हम ना बदलब। मुला पतोहिया उते सब बदलि जात ही। अच्छा तू देख लिहो दखिनहा, अगर हम बदलि गएन त कहियो। ठीक बा बड़की जिज्जी, उ त अगवै आए भाई। का रे बनवरिया क माई, देखाने कि नाई देखाने अबहीं वनहन? अबहीं त नाई देखात है बूढ़ा। वाह देखा, इनके दूनो जनी त एकदम परेशान होई गई हैं। अरे आ बूढ़ा, जा तू खटियावा बैठ जाती दूनो जनी, नौखा से खड़ी होई के तपस्या करती है। हाँ? अइहैं त घर ही नहीं अइहैं, कहूँ अंतै ना चला जइहैं। मारी दूरबीन लगाए खड़ी है दूनो जनी। अरे, वैसे त कहराथिन बूढ़ा खटिया बैठी। आवाज देखा, इनके चौगुना जोर होई गवा बा। अरे उछर का माछर भई हैं। अरे जियरा त इनके वही में लाग होए। सोचती होइहैं नतैया जल्दी आवे, वका सिखाई पढ़ाई। अरे बड़की जिज्जी, तू हरिया कहाँ ध्यान लगाए है? मिर्चवा भरा हाली हाली, ना अब्बे आई जइहैं कुल मिला, त बझौला होइ जाए वहरी, आ ऐसे परा रहे भरौ ना जाए। जिज्जी जल्दी जल्दी भरे रहा, जने छुट्टी पाई जावा जाए, जबले आवे तबले। हाँ बहिनी सही कहती है, भरा फिर हाली हाली भरा, और भर भर के छुट्टी कइ लिया जाए। हाँ बहिनी, यही मिर्चा का अचार मंगाए रहन कल यहाँ 5 किलो, त कहन भरी भरी के धई दिया जाए। अब बनाए के धई दिया था बहिनी, पतोहिया आवती बे हमार बेटउआ, अपन लेहे जइहैं वनहु सबा का डिब्बा खइहैं साली वाली के साथे। कहाँ हुआ शहर मा अचार फचार बनाई पावत है के? हाँ जीजी, अब बस करा, अब बतकही ना करा, ओ मन लगाए के भरा जानी। नाय अबही ढेर कौनो और कौनो नाय बनाए है। का रे मोटकी, अबही ले तै ढेर कौनो नाय बनाए है? का बना हम एका मोटकी का कहन है कि ढेरकौनवा बनाई के धई दे। मुला अबही ढेरकावन नाय बनाइसी। बतावा ले, सब जनी भिराई गए है मिर्चा भरई मा, अचार बनावई मा। अब्बे आई जइहैं वनहन, त क्या जाए ढेरकावन बनावे? अरे बूढ़ा, तू त मारे है जीव का आफत कई दे है दादा। एक लोटा ढेरकौनवा बनावे मा 12 रोज लागी जाए। का हुआ कुआं खोद के लावे के बा पनिया? वही आए नाय वनहन, मार एकदम हंगामा मचाए देहे हैं। ढेरकौनवा, ढेरकौनवा, ढेरकौनवा। हाँ? अरे मटका, अब्बे वनहन आई जइहैं, त सब जनी भिराई जाबू, केहू गेदहरा खेलावे लगबू, केहू कुछु करे लगबू। वहमा केकरे ध्यान रहे ढेरकावन बनावे का? त मारा कही थी कि कौनो भी काम एकसरी कई के धई लिया करा। लेकिन ई मोटकी जवनी बा ना, ई हमार बात ही नाय मानती कब्भो। सवाय अपने वाली करत है सवाय। एकै उहै निहाद ब्या, भैंसी के आगे बीन बजावा, भैंसी खड़ी पगुराए। आई रे मोरी मैया। जा दखिनहा भतार काटो, नहकै तू ढेरकौने का नावै लिही हो, ना तू ढेरकावन का नाव लिहे हुआ तू, ना हम 10 बात सुनित बुढ़िया के। हे मना कहत है कि घेचिया पकड़ के दबाई दी, बुढ़िया टाँय टाँय फुस होई जाए। हाँ? न रहे बांस और न बाजे बांसुरी, ए नहीं तो। हाँ? न तो हक्काव आवत बा बहिनी, ई बुढ़िया एकदम बौराई गए बा वही नतोइहे के पाछे। हे बहिनी, हे बहिनी, बुढ़िया बौरान बा। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा त जवन बौरानी है, बौरानिन है, अजियो बूढ़ा वनही के पाछे सनकाई गए हैं। हे बहिनी, हे बहिनी, बुढ़िया बौरान बा। अपने नतोइहा के पाछे एकदम पगलान बा। हे बहिनी, हे बहिनी, बुढ़िया बौरान बा। हाँ? मानै ना एक्कौ बतिया जैसन पगलान बा। हे बहिनी, हे बहिनी, बुढ़िया बौरान बा। मानै ना एक्कौ बतिया जैसन पगलान बा। हे बहिनी, हे बहिनी, बुढ़िया बौरान बा। हे बहिनी, हे दीदी, बुढ़िया बौरान बा। अरे हे बड़की जिज्जी! का भा रे दखिनाही? अरे बड़की जिज्जी हो, देखा वह गड़िया आई गए, आई गए झिनकू भैया। आही रे मोरी मैया, ई त फुरै आई गए रे दखिनाही। लिया मोटका, अब भरा मिर्चा बैठ के, बनावा अचार। कब से कहती रहन कि ढेरकौनवा बनाई ले, बनाई ले। ला ई मोटकी मानी नाय, मिर्चा भरे बैठी है मोटका अचार। आजा इनका भीड़ परी रही ही। हमार नतैया आई गए, हमार नतिया आई गए। ते निखरत काहे नाय है गड़िया मह से एनहन? अरे मोटका बैठ के लखती का वहा? जा जल्दी, जा ढेरकौनवा बनाई के लाओ। छोड़ मिर्चा फिरचा, दे दिया अचार फचार बनाए फिर बाद मा सब जनी। अय्या आगी लागै जाए बहिनी, अचारवा बनाओ भारू भावा। आई होए बहिनी, बनबै करे अचार फचार। जाई पहिले जल्दी ढेरकावन वरकावन लइके आई, अपने बेटउआ पतउहा के स्वागत करी। हाँ बहिनी, आयु तोहरे सब जनी आयु लड्डू वड्डू लिए। हाँ, आए होए हमरे पतोहिया खिया से। जाई फिर स्वागत वागत कैली वका, फिर मिला जाए बाद मा। Tata bye bye.